दिन भर ही छते पे सरसों चलाउब, नीचे जाबन करब, नीचे जाब ना भौजी हमें काम कैसे कइहैं। दिन भर ही जल्दी जल्दी सुखवाई ले, भैया कहे हैं। फटाक से जल्दी जल्दी झुरवाई ले, नीचे जाब ना आज हम। हे। का हुआ है? छम्मा लम्मा छम्मा, कब्बे से सरसों चलावत हो नीचे, बर्तन ना धोए के? बर्तन ना धोए के, हम सरसों चलावत है, भैया कहेन जल्दी जल्दी झुरवाई दे, पेरावे ले जाए बा। तो दिन भर ये बैठ के झुरवाबू कि निचवा काम करबू? नीचे काम ना करब, जाए दीदी कहतना हुई तो बैठी हुई ही। जात है दीदी काम, लेकिन सरसों चला के आवा जल्दी से, गाय के गोबर काढ़े के बा। हमें गोबर सोबर हम ना काढ़ब, जानू कि नहीं आई? ना उबो? हम सरसों चलावत है, जल्दी से भैया कहेन पेरावे जाए के बा। रुको, तोरे भैया से बतियाई थे। जाओ भैया से बतिया। बढ़िया, भैया से बतिया। आज कपड़ा फैलावत फैलावत साँझ कइ देबे, ताकि हमें केहू काम नहीं बोल पावे। हे छाछी। का है? काम करा घरे में, फूल जिन सूंघा, कपड़ा में टाइम पास मत करा। घरे में इतना काम बनी, कपड़ा फैलाते, कपड़ा तो हम कब्बे फैला के गए रहे। अरे तो के पलटे के पड़ी कि ना सुखाए, इतना छाय फैलौले आटू, ढंग के फैलाओ ना आवत, उल्टा करे के पड़ी। एका कुल छोड़ा, चला घरे में काम करा बे, बर्तन धोवे के बा, झाड़ू करे के बा, पोछा करे के बाटे, और हाँ गोबर फेंके, वो कहते हम ना गोबर फेंकब, तू कहत हम गोबर फेंके जाई। हमार हाथ कटल बा, हम गोबर ओबर ना फेंकब, जाके तू फेंका। गोबर हाथे से ना फेंके के बा, फरसा से फेंके के बा। हाँ, तू का करबू? हम का करब? तहार मुँह देखब ला। दुष्ट का जानी कहाँ के। जाके छोटकी के बोला, ऊ करे। छोटकी कहे बड़की के बोला, बड़की कहे छोटकी के बोला। हम तो बियाह के तोर सबके शादी करके फेंक देते हैं खलती में, तब सही रहते। तू ही तो खियावत बाटू भैया, कमाई खाती जा। जाते अबे नहीं से बताई थी, रुका। जा। कमाई खियावत या टिन सुबेरे से पचर पचर कैले है। एको काम नहीं करब हम, देखी के का कई लेला हमार। कसका के लागल बा चस्का, अरा के शुक्ला से मिले के। अंदर चला। का भइल? ई तोहार दुइ ठे बहिन हन कि का हन, दिन भर उबियाए रहत हन, घरे कौनो काम नहीं करते। एक जनी सरसों लेके बैठी, एक जनी कपड़ा लेके। हाँ, तो कमवा तो करत हइन। घरे काम के कमरे अंदरवा के? ई का तुमके लगता दूसरे दुआरे पे काम करत हइन? तू अपने बहन के पच्छे लेता है? का करे के बा तू बता दा। घरे में कुल काम कराओ, हमारा थोड़ा मूड पिरात बा, हम जाते ही सोवे, अब तू ही संभारा जाना। ठीक बा? मूड पिराए लगल? हाँ। मूड वाली दवाई धइल बा, जा खा ला, जा खा ला, अब तो काम करा। हम काम करी, वो सब काम न करी। तो काम मत करते नहीं, सरसों फैलावत हैं, कपड़ा फैलावत हैं, काम नहीं है, तू का करता हो? तो कब्बे से फैलावत, 2-3 घंटा से फैलावत। तू का करे जात हो? हम जाते ही खाना बनवे। हाँ, जा बनाओ, जा बनाओ, हम समझा देते, जा। पक्का समझाओगे? हाँ, जा, हम समझा दे। जा ले ना समझाओ तो। अरे जा, समझा देबे। मूड पिरात बा, दवाई खा लिया, खाना जल्दी बनावा। नेनुआ, नेनुआ के सब्जी बनाए। ए छोटकी बड़की इधर आ। Yes boss, you calling me? हाँ भैया। साक्षी? हाँ जी। छम्मा? तोहार भौजी कंप्लेन करती कि तू लोग टाइम पास करत हो। अरे भैया, हमने के काम करत है। हाँ। का काम करत रहलू? हम कपड़ा फैलावत आली। हम छत पे सरसों सुखवावत रहे। अच्छा, सरसों सूख गए? हाँ, कपड़ा सूख गए। सूख गए? हाँ। तोहार भौजी तोरे बड़ा नजर रखा था, तनी उनसे बच के रहा, समझा? तो ऊ ई कहा था टीन कि तुहन पचन टाइम पास करत हो। हमसे काम करे थे टाइम पास, ना टाइम पास तो नहीं करत है, मूड पिरात है। हाँ। अब अहिनो कोई डायलॉग मार ली है। हैं? फिर मूड पिराता। मूड पिराता। हम कहली तू का करे जाता हो? कहते हम खाना बनावे जाते। हम कहा जा, तू ना, तुहन पचन अपन काम कइल करा, और उनको ध्यान तनी कम दा। जौन काम बोले तो का कहे बा? हाँ भाई, हाँ भाभी, हम अब्बा काम कइ देत हैं। ठीक बा? और अगर तोसे काम करावे लगे कि तू हई काम करा, तो कहि दे, "भौजी, तू हई काम करा, तब हम हई काम करब।" समझ में आई? का? का समझ में काम करा, हम हाउ काम। हाँ। हाँ, नौकर वाला काम नहीं। समझ में आई? तो एक काम करा, सरसों लेके आवा। छते पर से। और तू हमार टी शर्ट लेके आवा, ठीक बा? लेकिन जब कहिए तब भैया से कह दे, भैया से कह दे, वो एक डर के मारे करे के पड़ाला। पूरा धमकी देती है। हाँ। पता न हमार गुलाब नियर बहिन हऊ, डरवावे के पड़ाला। मेहरारू के खौफ सबसे बड़ा खौफ होला। एक मर्द एगो शेर के मार सकला, मेहरारू के सामने तू कुछ ना कर पाई। भैया, तो एक मेहरारू गुलाम है ना? मेहरारू गुलाम नहीं, तुहन पचन देखा, दूठ बहिन बाटू, विदा कइ देबो, ओकरे बाद हम बनब मर्द। अगर तनको आई बाई करिहे, भेज दे नैहरे। रोटी बनावे, चावल बनावे, हमरे आवा। तू जा, जल्दी सरसों ले आवा, तू जा। भैया, उनके बियाह, बियाह कइ दिया। बिहान बियाह कइ देब, तोहन पचन इहाँ जा कब कपार पिराता हमार।